लागत है। भाई। हाँ भाई। माल महंगा हो गया है। माल महंगा हो गया? वो साहब को पता है, पिछली बार हुई स्मगलिंग भारी पकड़े रहे ना। खबर पक्की है ना? बैग चेक करे, झोला एक है। हाँ अम्मी, नाही धान ओन ना लागत बाटे, बारिश भय रहिस है। हाँ, बारिशे भय रहिस है, गेहूं चाउर सब भीज गए बा, का धान लगावे जाई, खेते जाए के मने ना कहत बा, घरे में देखे के बाद भी रोग होइ जात है। नाही रहा तो भेजावे का। हाँ, कहन जात ही कतौ जुगाड़ करब, पता नहीं कहाँ गए, अउबो ना भएन अबे। नाही पापा के रहा दे भेजे का, इहाँ उनहू के चिंता होए, माँ बिटिया कितनी कष्ट में बा। नाही अम्मी, रहा दे, कोनो बात ना है। कहाँ से फोनवा आए बा? अम्मा चला ठीक बा, रखा, आई गए बाटे, नहीं तब बिगड़े लगी है, हम बाद में करब, आए? हम तोहका चबाए लेइत ना, ऐसा बतावत यह कि सुबेरे जा थाने में कंप्लेनो कइ दें कि हमरे बिटिया के सतावत हैं। बोलते नहीं। का बोली त बतावे बैठी बाटू। कैसे ना बोलते आ? कहे रहू कुछ जा बनाए देबे, बनाए है? का बनाए, कुछ समझन में ना आवत रहा। हम कहला तनिक बतला ली, अम्मी से कुछ जुगाड़ पाती बतौबे करिहैं। हमहू ग रहे कामे, कामे नहीं मिला ढंग से। तो का होए फिर, कैसे? अब का बताई का होए, एक मिला खिया गए तनिक जौन आ बेरन छीटे के रही, धान लागत रहन है। हाँ। छीटे है तो मिली है 50 रुपया। अच्छा, 50 रुपया मिली बा? हाँ, 50 रुपया मिली है बस। चलो ठीक बा, उहे जुगाड़ कइला कुछ, हमहू बिहान मनई गिनाए, धनवा लगावे बिना जब लगा देबे का दिहाड़ी मिल जाए। तू जाबू धान लगावे दूसरे के में? अब का करी, तोरे चलतन चाही जौन करावा हमसे। ना, धान ओन जिन लगावे जा, कैसे एक दो दिन ना खावा जाए, चली जाए। हम उपवास ना कइ सके, तो ये तो बात भी हमरे अंदर। अरे, एक दुइ दिन ना खाबू तो कुछ होइ ना जाए, शरीरिया तनिक घट जाए, बस इतना ही होए। तो हमसे भूख बर्दाश्त होत नाही। अरे, तो जौन अटवा अटवा बा, फूला होए चौरवो, हाँ। वो चबाए आराम से। कैसे कच्चे चबाई जाए? अरे, तो माचिस तो होबई करे, बार सकत हू आराम से, आग बार ल्या, ओकरे बाद पकाए ले तनी के। चूल्हा पे हम खाना बनाए ना पाइत है, असल में धुआं लागत मुँह ना करिया होइ जात है। हमका देख के बार बार ऐसे जिन कहवा करा, बता देत ही। का करी, का दिन कौन दिन बियाह होई हमार, बस ये जान ले। कौने दिन? हाँ। मतलब हम तोहार बियाह जान ले हमरे साथे होइ गया, बहुत खराब है यहाँ हम। और का, अच्छा चला बहस ना करा कुछ, चला कुछ करा ओका खाए पिए कुछ जुगाड़ करा। हम तो कहत रहे जानती है। हाँ। आटा में पानी चले गया है, गीले होइ गया है। हाँ। अब पियाज रखी नहीं है। उहे काट के नून डाल के बनाए ले नून बरिया। चला ठीक बा, चलते देखित, मगर ओकर साथे चटनी चाही ना। चटनी ऐसे मुँह ले, बगैर चटनी के खाना ना लीला तोसी। ज्यादा ना बोला कर, बता देत ही। अरे तो काहे गेर में लाई लेती है, तो ऐसे तनिक मजाक करित बस। चला अच्छा। चला तई, गेहूं चाउर भीज गया है, रुबाब अबे नाही गया है। एक ही बहुत जरूरी काम से हम जात है तनी, तू चला अंदर, आवत ही। ये गोरिया चांद के अंजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ नइखे कौनो, तू बिजोड़ बाड़ू हो। का हो सुरेंद्र भाई? का हो? का बा सूरज भाई? अरे यार, तोहार कुछ अता ही पता नाहीं लागत यह यार। अरे यार, दिना भे घरा तहीं बैठा ही राजू। घर में बैठ के का आलू छोलता है? यार सूरज भाई, हर बात मजाक जिन करा करा यार। मजाक तोसी करबै, मजाक करा जा सढ़ुआइनी से, तू हमार सढ़ुआइन थोड़ी है। दरअसल यार, कटहर फूट रहा हुआ, बैठ के खात रहे यार। बतावा, मुसरवा चाहत हो दे दी तुहू का। अरे यार, फालतू बात ना करो यार। यार, कौनो काम धाम बताओ यार। यार, काम धाम सूरज भाई का बताई यार, काम धाम तो कौनो ना है यार। अब जनते है यार, कौनो काम जब चालू कीन जात है, हाँ। तो गाँव जौन जौन चुगलखोर हैं यार, सब खोद देत हैं, कामे बिगाड़ देत हैं ससुरे। सही कहा यार भाई, उन्हन बीचे आपे तोहार धंधा एक नंबर चलत रहन है। अरे यार, तब के बातें कुछ अलग रही। सारन फोन कई कई चुगलखोरी कई कई मारत हन, एकदम पंचर कई देत हन यार, सारा पकड़ जात मामला। अरे भाई सूरज, अगर ऊ वाला समय होत ना तो भाई हम तो कहाँ से कहाँ पहुँच जाइत यार। ताओ बतावा। लेकिन सूरज भाई यार, ऐसे तो काम चले ना यार, कुछ काम होत बतावा यार। काम यार, एक ही याद कई के चला रहे, आवा चला। चलत बता। चला जाए? हाँ। चला यार, खाली हमहू बैठा ही, चला। एक बात यह है सुरेंद्र भाई। वो कौन बात भाई? ई साला आपन पड़ोसी बहुत हरामखोर आदमी है। वो तो सूरज भाई बहुत हरामी है, तो हमहू पता है यार, हमें बतावे वाली कौन बात ही है। अरे यार, ओका हम देख ले इतना जर बुताई थे, जान लियो। का हियाँ देखत है? ये देखत है कब जरे और कब बुताई है यार तू। अरे यार सुरेंद्र भाई, ओकर कहे के मतलब हमार ई है कि देखे के बाद जान ला दिमाग हमार अपसेट होइ जात। अरे यार, अब भाई हम समझ पाए। अब देखो, काम जौन है आपन से बताए देत ही का है। माल के ठेका मिल चुका बा, माल उठे, ओकरे बाद ओकर सप्लाई ऐसा ढंग से करे के है कि गांव वाले भाप ही न पावें। एह बार की हर बार माल पकड़ाई जात है पे तो है। ठीक है सूरज भाई, अब की एकदम सफाई से कीन जाए काम। हाँ, एह बार घरे तक एक्कौ माल पहुँचत ना, सब साला रास्ते में खतम। टेंशन जिन ले सूरज भाई, अब की बार एकदम हिसाब से काम कीन जाए। हाँ, एका ध्यान में रखो, हमरे तोहरे दुइ जने के बीचे के बात या तिसरका कौनो सुनइ के ना चाही। अब की पड़ोसी कानो कान खबर न होए देब, दिक्कत जिन ला तू। हाँ, तो फिर चला जाए। चलो सूरज भाई। चलो। अबे हमका तो इन्हें जानते ना, हम कितना बड़ा खुरपंची है गाँव हम तो यार दो चार दिन में चला गए बाहर। हेलो, अरे तुमन का करता है? देखा ना बा, घास उचारत है भाई। देखात है ये बा। का भवा? एक ही काम है, चल बे। कौन काम है, बतउबे तबे चलब। अरे वहाँ तोका प्रॉफिट होई जी। अच्छा। अबे बतउबे। जौन सुरेंद्र हाँ अपने गाँव सूरज हाँ। हाँ, हाँ, हाँ। बहुत बड़ा हाथ मारे जाता है यार। यार नान के हाथ हो तो कितना बड़ा हाथ मारी है। अरे वो बात ना करता है यार। तो? स्मगलिंग जाना था, गांजा के सप्लाई जाना था। हाँ, हाँ। वो कतो जाता है सप्लाई करे, चला हम तो पकड़ लीजिए पीछे से। भाई हमें बस के ना, ये सब पिचारी में ना फंसे के हाथ। गाँव गाँव पिचार हम करत तो रहत। चलब, लेकिन यार कमीशन लागे। अरे यार, जौन उहाँ कमाए होए बरोबर मिले। चला फिर ठीक है। हाँ, तू रहा साथे और हम तो चला पीछा करी जाए, इनका छोड़ा। हाँ, जा, जा। जिंदगी। चला। हमके पिचारी में ना फंसे। आओ, ऐसे चला चली। जाना तो सुरेंद्र भाई। हाँ सूरज भाई। माल आ जाए दो यार, करोड़पति हो, इस कौनो न रोक पाई। एक बात ही बताओ सूरज भाई। हाँ। यार, कौने माल की बात करता है? जंगले में कहाँ माल मिले यार? चुप मारो यार सुरेंद्र भाई, कहूँ तू लड़की वड़की के बात तो नहीं समझत हो? यार भाई, हमका तो लागत है तू हमका फंसाए देबे का है जंगले में लाई के। अरे टेंशन ना लेव यार भाई, देखो माल कैसे आवत है। लागत है। यार, तू कोदैली बुलावत है का यार? दिमाग खराब है का तुम्हारे यार सुरेंद्र भाई? Code word आ। अरे तो बुलौबा यार, देर होती है। ओ, आ गया। भाई। हाँ भाई। माल महंगा हो गया है। माल महंगा हो गया? हाँ भाई। तो क्या करें इसमें हम? रोकड़ा ज्यादा लगेगा। कोई बात नहीं भाई, अपन को माल चाहिए, माल। हाँ, तो माल चाहिए, रोकड़ा ज्यादा लगेगा। ये लो, माल लो। ये अपना बंदा है? ये अपना बंदा है, कोई बात नहीं। संभाल के ले जाना, ठीक है? अरे यार, पकड़ो। करोड़पति होना है कि बाकी माल जो है खाते में डाल दिया जाएगा। ठीक। जाइए। छिपा के ले जाना है। बिल्कुल यार, किसी को कानो कान नहीं खबर होगी। चलो भाई गुरु। चलो भाई। चला गुरु, संभाल के चला। चल, पीछा करी जाए। हो गया, गेम हो गया। यार भाई। हाँ सूरज भाई। माल इतना महंगा हो गया यार। खुशबू बहुत नंबर एक के है। देखी तो। सूंघ के सारा मामला किरकिरा कर देबो। यार, महाराज इनका लागत है यार। जल्दी आ। कहत ही हमार तो है इसमें बेद है यार, फोन के लागत है पकड़वावे के पड़े। हाँ, बुलावा, फोन करा। बुलाई ने? हाँ। कहे तो तगड़ा हो दोनों यार। देखे रह जान पाऊँ। हेलो साहेब। अरे हम साहेब ना, हवलदार बोलते ही। हाँ, वो बड़े साहब कहाँ हैं? बड़े साहेब ना है, बताओ का काम है? कहत ही बहुत तगड़ा वो स्मगलिंग भया है, बड़े साहब के लिया के चला उत्या। कहाँ आवे के, गाँव के नाम बतउबे कुछ? अरे जंगलवा पार वहाँ लखपेड़वा आमे के लगे पहुँचा हाँ, हम पीछा करे ही उनका जगह। अरे तो कौन जंगल यार, जंगल बहुत है। जौन पक्की रोडवा से लखपेड़वा आमो ना आया, लखपेड़वा ना जानते हैं? हाँ। हाँ, वो साहब को पता है, पिछली बार वही स्मगलिंग भारी पकड़े रहे ना। खबर पक्की है ना? पक्की है, हम पीछा करते हैं, लोकेशन देत रहा, जल्दी आओ साहब के लिए, बड़े साहब का। का नाम आता है? हमारा नाम है पीके। अगर खबर झोर निकरी ठीक न होए। नहीं, नहीं, एकदम 100 टका पक्की है। चला ठीक है, रखा, आवत ही। ठीक है साहब, हम सुबह पीछा करे ही। ठीक है। रुक, रुक, बताए तोका, रुक, रुक। बारह साहेब, तोका से का? झोलम का बा है? कुछ ना साहेब, कब कुछ ना ना। ना साहेब, कुछ ना है, कुछ ना है साहेब, एमा। हमका केउ खबर दिस, एमा कुछ माल है। कवन माल झोलम जाए साहेब, माल ओल तो टहरत रहत हैं। साहेब, तो गलत खबर मिली है। को? हाँ साहेब। फोन तू इतना के रहा, पीछे के आए मस? हम ही नहीं साहेब, हम ही। तो का बा झोला में? माल ले आया सप्लाई के यहाँ। कबे त इतना बड़ा पिचाली देखा सारे के एका। हम कहा थे सूरज भाई बहुत बड़ा पिचाली है, पहले न बतावत रहे ना, काम शुरू करे से पहले न। ए हवलदार, सुन। ओ साहेब, भूल जाए। ए, कपड़ खड़ा हो। अरे साहेब, जाए दो यार। बैग चेक करा, झोला एक है। अरे साहेब, कुछ ना ने कहा तही। देख, इधर दिखा। साहेब, ना बा, कुछ ना बा साहेब, खबर, खबर, साहेब। नहीं, फाड़ फाड़ दो यार, चेक कर ले दो। रुक जा साहेब। साहेब। बैठ के देखो। साहेब, तू घूस दे खोई गया, कुछ जनते नहीं, सब मैंने देखी। पढ़े लिखे ना ने कहा साहेब? हम कहत रहे फंस जाए होए ने। डंडा से पीटब, रेट देब, समझ ले। अरे साहेब, कहा तही कुछ ना, ना जाए दे बस। साहेब, नहीं तो दो तीन दाँय पकड़े रहा ना। हाँ। कबे कितना झोलम भरे आए, बस का ये है। अरे साहेब, जाए दे, बहुत महंगा चीज है। ओए, बदतमीजी। अरे साहेब, सपना टूट गया हमारा करोड़पति हो साहेब। ए, चुप, एकदम चुप। खोला यार तू। अब लागत करोड़पति न खोला था साहेब। हम तो। माल तगड़ा है साहेब, बहुत अंदर रखे बा इसमें। चुप, एकदम चुप। जाए दे साहेब। छोड़। साहेब, जाए दे। बहुत मार, बहुत। बहुत महंगा चीज है साहेब। बैठ, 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 बैठ। साहेब, कितना पैक की ना, खोलते खोलते हम तो थक गए। साहेब, जाए दे। बर्बाद हो गया साहेब। छोड़ दो साहेब। छोड़ दे साहेब, तो मैं जेल में ले 20 डंडा मारा, सही हो जाबे। ए साहेब, हमार जिन खोला, हम तो बात है। हाथ ना उठावे पड़े, आवाज बंद एकदम। ए साहेब। कितना झिल्ली में भरे है साहेब? अरे जिन खोला साहेब, बर्बाद हो गया साहेब। साहेब, एक माल जानता, अमेरिका से आवत हुआ, इतना तगड़ा पैक के बा। एकदम चुप। साहेब। कहा तो रहे साहेब, जाए दे, कुछ ना बा। एमा टमाटर भरे है। महंगा है साहेब टमाटर, ये बिना भर केतना लइके जात रहे, खोल दे सब, अब चोरी हो जाए। कहो, कहत खबर पक्की, हम माल जात है। साहेब, दो तीन दाँय पकड़ा करे हमके, फिर मकिरान माल मंगावत हूँ। तू जानता है साहेब, इतना चुराए के ना लइ जाए ना, तो एक्को टमाटर घरे पहुँचत ना है। भौजी हरे देखत ही रस्तन सब लइ लेती, खतम होइ जात है। झूठी खबर काहे देते हैं, दौड़ावत है? सही खबर रही साहेब, पता नहीं कहाँ से मैं टमाटर निकल गया। इन्हें ले चले, इन्हें पकड़। अरे बहुत नंबर है तो चाली है साहेब। अरे गाड़ी बैठा हो तो। चला। साहेब, हमका जिन ले चला। चला, चला, चला। नहीं साहेब, जिन ले चला। अबहीं बीड़ू पे है ना, तू गंधातो है। हाँ, पियत रहने, पियत रहने। साहेब, कहाँ से पियत है ने? चला तू सब। हम कोई फंसा देन झूठ है। चला, ए। जा, जा। नहीं, नहीं, हमको बताने की। अरे, बच गए भाई। चला, चला, जा। चला भाई। साहेब, कुछ ले दे खोजिए। गाड़ी बैठ पहले। पहले साहेब कुछ। ले ना, पहले गाड़ी बैठ। रिश्वत देत है। साहेब, छोड़ देता हमका। नन्नन का देला हमरे ढेर। का देला का करी? झूठी खबर दे दे, परेशान कर दे। कहाँ गऊ? सुनत यहाँ? पता नहीं का करत रही हैं। हाँ ना ल्या। इही बिना गोल भय रहे इतनी देरी तू? अरे गोल के बात छोड़ा, साहेब हरे पकड़ ले रहे ने, अबहीं आए न पावा टमटरवा, चटनी भरे के का जान ले। काहे का? और इतना महंगा बा जवन। तो का निछाई टमटरो से चटनी बने धनीवा? अरे आए धनीवा, साहेब हरे सोचन गांजा उंजा बेचत आए, बिना पकड़ ले रहन, छोड़ देने ला, लइ जा।